भूसा बेची झुलनी लई दा बालम, भूसा बेची झुलनी लई दा बालम, भूसा बेची के। भूसा बिके जइहैं बैल काव खइहैं, भूसा बिके जइहैं बैल काव खइहैं, बैल काव खइहैं, बैल काव खइहैं। भूसा बिके जइहैं बैल काव खइहैं, भूसा बिके जइहैं बैल काव खइहैं। बैल बेचे झुलनी लई दा बालम, बैल बेची झुलनी लई दा बालम, भूसा बेची झुलनी लई दा बालम, भूसा बेची झुलनी लई दा बालम। जाई तनी देखी बुआ सास कहाँ हैं, ओनहू के तनी हाल चाल ले लेई। काहे कि दुइ चार दिन बाद तो चलिए जइहैं, और हमार सास जौन हैं, बुआ सास के फुटहू आँखी नाहीं देखे चाहतिन। सास अपने ननद के नाहीं देखिहैं तो का हमहू नाहीं देखिब? अरे हम उनके भतीजवो हई, हम तो देखबे करिब। जाई देखी कहाँ हैं बुआ। बुआ, ए बुआ। का कहत हउ छोटकी दुलहिन? ए बुआ, तोहरे दुई भाई हइन, खाली एक्के भाई के लगे रहत हउ। अरे तनी छोटके भाई के घरे चली आवा करो, हमहू तो तोहार छोटकी भतीजवो हई। अरे बुआ, तोहरे दू दू ठू भाई हइन, खाली बड़के भइवा कोर रहबू, छोटके कोर ना अइबू। तनी हमरहू लगा बैठा करो, हमहू तो चाहित है कि बुआ आए हैं, तनी हमहू बुआ से बोली बतियाई, उनके हाल चाल लेई। और तू हउ खाली बड़के भइवा कोर रहत हउ, छोटके कोर अइबो नाहीं करती। अरे दूनो भइवा तोहरे हैं, तब काहे न छोटके कोर अउतिउ? का आई दुलहिन तोहरे घरे? तोहार जौन सास है, मने हमार छोटकी भौजाई, हमें फुटहू आँखी नाहीं देखे चाहतिन, तो का आई तोहरे घरे? अब्बे जाइब तो इहे कहिहैं, देखो हमरे पतोहिया के बिगाड़े आहेन। तो एसे अच्छा दुलहिन ना तोहरे घरे जाइब और ना केहू के बिटिया पतोह के बिगाड़िब। नाही तो का हमार मन तोहरे लोग से बोले बतियाए के नाय करतै, लेकिन का करी, जब तोहार सासे वैसे हैं तो कैसे आई तोहरे लोग के लगे? यही से हम बड़का भइवा कोर रहित है, बड़का भइवा के पतोहिया हमें बहुत मानत है। बुआ, हम तुहें नाय मनते? ई हम नाय कहत है दुलहिन कि तू हमें नाय मनतिउ, तू तो हमें बहुते मानत हिउ, लेकिन तोहरे सास के आगे तोहार कुछ चलते नाय, काहे कि घर के मलकिन वही है ना, उ हमें जब नाय मनती तू केतना हमें मनबू? अच्छा बुआ, उ कुल बतिया छोड़ो, पहिले तू बैठो। ओतना माख मलाल छोड़ो बुआ, लाओ हम तोहार गोड़वा दबाए देत हई। नाही दुलहिन, हमार गोड़वा दबावे के तू रहे देव, जाए के अपने सास के दबैबू तो बल्कि ठीक रहबू, नाही तो अब्बे देख लेइहैं तो हमें तो चार ठो बतिया सुनैबे करिहैं, हमरे चलते तुहू चार ठो बतिया सुनबू। हमार का बा, हम तो दुइ चार दिन खातिर आए ही, ओकरे बाद चली जाइब अपने घरे दुआरे, रहे के पड़ जाई तुहैं यहाँ। तो हम ई नाही चाहते कि हमरे चलते तू अपने सास से चार ठो बतिया सुनो। अरे कुछ नाहीं होई बुआ, तुहू के ही घर के बिटिया हउ। बुआ, ई हम बतिया कहत हई कि जब से तू आए हउ, एको बार फूफा फोन ओन किहिन है? किहे रहिन दुलहिन, किहे रहिन, रोजे फोनवा करत हिन। काव कहत रहिन? कहत रहिन तू चली आओ अपने घरे, जब नैहरवा में तू ना इज्जत पउती तो का करे वहाँ पड़ी बाटियो? तो हम कहे हम तो बड़के भाई कोर हई ना, छोटके भाई कोर तो हई ना। छोटकी भौजैया चाहे हमार इज्जत करे चाहे ना करे, बड़के भइवा के पतोहिया तो हमार इज्जत करत है। जनबे करत हू दुलहिन, बिटिया बहिन केतनो बुढ़ाए जाथिन लेकिन नैहर के नाय भुलाए पउतिन। तो वही में के हमहू हई, नैहरवा नाय भुलाए पावत हई, यही मारे जब मना करत है कहियो साल खान में दुइ चार दिन खातिर चली आइत है। का हो भौजी, ई काव करत हउ? काव कहत हउ बहिनी? कहत हई तू बैठ के करत का हउ? जब जानत हू हमरे माई से बुआ से नाय बनत है, पटी पटा नाय है, तो उनके बैठ के गोड़ हाथ दबावत हउ। अब बुआ तय कैसन है, तोरे तनको लाज शरम है कि नाही? इहाँ हमरे भौजाई से मजे से हाथ गोड़ दबवावत हउ। देख बिट्टी, काहे तय इतना सुनावत है? हम अपने मर्जी से ना आए है, हमें बोलाइन है तब हम आए है। के बोलाइन है तुहें जौन इहाँ चली आयु? दुलहिनिया हमें बोलाइस है तब हम आए है, कौनो अपने मर्जी से ना आए है। हमार भौजाई तुहें बोलइहैं, तू दौड़ के चली अइबू? तो का करी बिट्टी, हमार भौजाई तो हमें पूछत नाय बा, तो भतीजवा हमें पूछत बा, तो बोलाई तो हम आइब नाही? ई हमरे घर के मलकिन हैं कि बोलइहैं तुहें आवे के पड़ी? और तू ई घर के मलकिन बने चाहत हउ, बिना हमरे माई से पूछे आके बुआ क हाथ गोड़ दबावत हउ। बहिनी, काहे ऐसन कहत हउ? तोहरे बाबू के बहिनिये थिन तोहार बुआ, अपने बुआ के ऐसे कहत है? अरे, यहू तो यही घर के बिटिया हईन, बूढ़ पुरनिया हईन, तनी से हाथ गोड़ दबाए दिहे तो का होइ गए? आवे दो माई के, कुल बतिया बताइब, तब वही लगे पता चली जौन कहत है का होइ गए। ए बिट्टी, जैसे तई घर के बिटिया है, वैसे तो हमहू ई घर के बिटिया हई। तू काहे अपने भौजैया के बोलत है? तू तो चुप्पे चाप रहा बुआ। भैया के बियाहवा में कैसन नौटंकी किहे रही है, अपने आँखी से हम देखे रहे हैं। बिट्टी, कौनो खराब बतिया तोहरे माई के नाय कहे रहे, तोहरे लिए बढ़िया बढ़िया कपड़ा लाए दिए रहेन। ये इतना हम कहे रहे कि दूनो बहनिया लड़त मरत हइन, बड़की के लिए काहे बढ़िया बढ़िया साड़ी लाए देतिउ? अरे भाई के बियाह रहा तो दूनो बहिन न बढ़िया बढ़िया कपड़ा पहिरे चाहत हइन, आ तोहार माई का किन खाली तोहरे लिए लाए दिन, बड़की के लिए लेबे नाय किन, तो उहे ना तोहरे माई के समझाए है कि छोटकी के लिए लाए दियो, तनी बड़कियो के लिए लाए दियो। काहे, तू हमरे घर के मलकिन हउ कि जैसन तू हमरे माई कहबू वैसे हमार माई करी? मटकोड़वा के दिना जब मटिया खोदे के रहा, केतना नौटंकी किए रहे एक ठो पायल खाती, सब हमरे याद बा। बिट्टी, तनी तही बताओ, बियाहे में बुआ के केतना जगह रसम रहत है? अबहिन के टाइम में सोना के मांग है, मनई नथुनी झुलनी टीका देत है, आ तोर माई का किस, एक ठो पातर छीतर पायल बनवाए के हमें दे दीस। काहे, हम बुआ रहे यही मारे ना। अबे इहे कुल करमटवा तोर बहिनिया किए होते तो पायल दे के थोड़ो न छोड़ देते तोर माई, तब ओके लिए सोने के नथुनी झुमका इहे कुल बनवाए के देते। का हुआ भौजी, घरा में चलबू कि जाके माई के बोलाए के लेके आई? बहिनी, काहे ऐसन तू करत है? हमरे समझ में ना आवत बा। देखत है, ऐसे तू माने वाली हइये ना है। जात है, माई से कहत है। देखियो दुलहिन, यही मारे तू से कह रहे कि हमार हाथ गोड़ ना दबाओ। ये देख लेव, हमार भतीजिया देख लिए बाय ना, अब्बे जाके अपने माई से तीन में तेरह लगाई। अब भौजैया हमारा है, अब्बे हमसे झगड़ा करी। जाओ दुलहिन, तू घर में जाओ, नहीं अब्बे हमरे चलते तू चार ठो झाड़ सुने के मिली। बताओ बहिनी, बिटियवा हमार ठीके न कहत रही, कौनो गलत तो कहत नाय रही। हमार ननद, हम्मे चिंता करे के चाही तो हम चिंता करते ना है, और हमरे पतोहिया के ज्यादा चिंता दबाए बा। हमार पतोहिया जाके हमरे ननदिया के उहाँ हाथ गोड़ दबावत रही, कहियो अपने सास के हाथ गोड़ दबैबे नहीं किहिन, और चली हन बुआ सास के हाथ गोड़ दबावे। रुको, अब्बे बोलाए के पूछत है अपने पतोहिया से। का रे ये दुलहिनिया, दुलहिनिया, अब ये देख लो बहिनी, सास बोलावत हैं तो उनके कनवा तक अवजिए ना जात बा। अब अब्बे बुआ बोलौतिन तो दौड़ी दौड़ी चली अउतिन। बोलावे से ना आवत बा ना हमार पतोहिया, रुको हम ही ओकरे लगे जात हई। का हो ए महारानी, कब से तुहें बलावत हई, तोहरे कनवा तक अवजिया ना जात बा? अम्मा, हम तो यहाँ बैठ के खाना बनावत हई, कैसे हमरे सुनाई पड़ी? सास के बतिया बहिन तोहरे सुनाई पड़बे ना करी, काहे कि जौन बुआ आए गहिन, बुआ के बतिया सुनाई देई। और काव कही है तू हमरे बिटिया के? कहाँ अम्मा, कब काव कहे हम बहिनी के? वह जब बैठ के हमरे ननदिया के मजे से हाथ गोड़ दबावत रहू, तब अनाड़ी बनत हऊ। जब हमरे बेटउआ के बियाहवा रहा, तो जाके अपने बड़के भाई को रहत रहिन। अब आज आए हैं हमरे पतोह के बिगाड़े। बिगाड़े ना आए रहिन अम्मा, दो तीन दिन बाद बुआ अपने घरे चली जइहें, तो हम ही गए रहे उनके हाल चाल पूछे। हमरे घरा में उनके कौन काम बा? तू ई घर के मलकिन हेउ, जौन बिना पूछे हमसे जौन तोहर मन कही उहे करबू। ननद हमार हमरे चिंतवे नाय बा, आ तोहरे ज्यादा चिंता दबाए बा, जौन गए रहे हाथ गोड़ दबावे। जाए दो अम्मा, अब से बिना पूछे कौनो कमवा करबे नाय करीब। रहाय खोए तनी कायदे से रहो। और सुने है हमरे ननदिया के अपने बकसवा से साड़ी निकाल के दियो है। उ ये हमारे दिए है अम्मा कि बुआ दो तीन दिन में चली जइहें, आ तू कुछ नाय दिहू तो हम सोचे कि हम तो भतीजबो है, ला हम ही बकसवा से सड़िया निकाल के दे देई। ए कंतिया, कंतिया, तनी सुन तो। काव कहत है रे माई? कहत है यही लागे अपने भौजैया के बकसवा में ताला लगाए के चबिया लाए के हमें दे दे। जात है यही लागे तलवा लगाए के तोका चबिया दे देती। हमरे माई कहियो सेवे नाय करतीन, चली है नाम कमाए, बुआ के गोड़ हाथ दबावे गए रहिन। संस्कारी पतोह बनी हईन, देखावत हईन सबका कि देखो सास के छोड़ के बुआ के सेवा करत हई। अम्मा, जाए के हाथ मुँह धोए लो, खनवा होए नकचान बा। खनवा होए नकचान बा तो हमें हम का करी? जाए के अपने बुआ के बोलाए खनवा खियाओ ना, जब तक तोहार बुआ रहिहें तोरे हाथ के हम पनियो नाहीं पीब। चल रे बिट्टी, जल्दी से चूल्हिया पदहनवा चढ़ाए दे, दाल भात होई जाए। जब तक तोर बुआ रहिहें तब तक पतोहिया के हाथ के खनवे नाहीं खाइब। तै जाए के खनवा बनाओ, तब तक अपने ननदिया खबरिया लेके हम आवत हई। बुआ, तू का करे गए रही हमरे चचिया सास के घरे? जब जानत हू तू उहाँ इज्जत पइबे नाहीं करबू, तो उनके घरे तुहें जाई के नाहीं चाहत रहा। तोहरे सेवा सत्कार में कौनो कमी तो नाहीं रखे है, जौन उनके घरे गए रहू। बताओ, केतना हमसे झगड़ा करत रहिन, आ हमहू कम नाहीं है, जौन सुना के आए जिंदगी भर याद करिहें। दुलहिन, छोटकी पतोहिया बोलाए रही हमें, तब हम गए रहे। तबो तुहें नाहीं जाए के चाहत रहा। पतोहिया सही बा, ओकर सास नाहीं सही हैं। अब आज के बाद कहियो अपने नैहरे हम अइबे नाहीं करिब। काहे ना अइबू बुआ? अइबू, जरूर अइबू, अइबू, जितना दिन तोहर मन कही रहिबू, लेकिन हमरे घरे, उनके घरे नाहीं। उ दिना बहिनो हम नाय भुलान है बुआ, बेटउआ के बियाह किए रहिन, एक ठू पायल का पातर के दिहिन कि बिटिवा के बियाहवा किन, तुमसे कौनो करमटवा करइबे नाय किन, काहे के फिर देवे के पड़ी ना, यही से मोहल्ला के बिटिया के बोलाए के करमट कराई लिहिन। तू खड़े खड़े मुँहे ताकत रहू, तुम्हें केतना मना किए रहे कि उनके यहाँ ना जाओ, लेकिन तू गयू जरूर। का करी दुलहिन, उहो तो हमरे छोटके भइवे घर है। हमरे भतीजिया के बियाह रहा, हमें नेवतवा दई के बोलाए रही, तब ना हम गए रहे। जहाँ इज्जत नान मिलते बुआ, वहाँ जाई के नाहीं चाही। केतनो नेवतवा दिए रहिन तो ओसे का भय? गाँव के बिटिया बोला के करमटवा करवाए लिहिन, तुमसे नाहीं करवाइन, करवाइन? जहाँ इज्जत न मिले ऐसन दुआरी पे बुआ थुकहू नाहीं जाए के चाही। केतनो आपन काहे नाहीं रहे। तू सही कहत है दुलहिन, अब से उनके दुआरी पे कहियो हम जइबे नाहीं करिब। देखो बुआ, अगर तोहरे कौनो चीज के कमी बा, तू हमसे कहबू, अगर ना पूरा करिब तब कहियो। और ई कहियो ना सोचियो कि नैहर अइबू तोहर के इज्जत नाहीं करी। अरे हम का करे, हम तोहर इज्जत करिब। आओ चलो बुआ, खनवा होए गवा, चल के खाए लो।